एक जने के मेहरारू अपने मर्दे के व्हाट्सएप पर मैसेज किहिस। का लिखिस मैसेज मइहाँ कि ई बताओ, जौन पड़ोसिनिया है, उ तुहें कौन मेरवा के लागत है? अब वो भइया कम चालाक नाहीं रहे, अपने बीबी के यहाँ खुश करे के लिए, यानी उनका खुश करे के लिए वही व्हाट्सएप पर मैसेज लिखत हैं कि अरे बिल्कुल बेकार, ओहके सकल सबेरे पहर देख लियो जो, तो दिन भर अन्न न मिले, बिल्कुल बदरिया जैसे, कौनो लायक नाहीं, दिन भर हाउ हाउ कीन करती है। अब वो मैसेज का सुरक्षित सेव कइके रख लिहिस। फिर कहत हिय, लौट्यो शाम कइहाँ, रक्षाबंधन लंगचात है, दुइ ठौरे साड़ी हमका हरियर हरियर लिहा आयो, और शाम का खाए के लिए समोसा और टिक्की बंधवाए लायो। अब अगर ना लइहो, तो ई मैसेज या सेव कइके रख लीन है, तुरंत हम पहुँचब।